एक बात हमरे समझ में ना आवे, जैसे इनके घर से हम लड़की विदा कराए लइ जाइत है, ये सब रोवे गावे, जतना शोक मनावे खोए मनावे, लेकिन तोहरे दुइ जने बिना हमसे हियाँ मार एकदम रोए बहाए दियत हो, आँख लाल भए एकदम। माजरा का है भैया? तोहार दुइ जने के मामला हमरे कम समझ में आए है। आय? बोलो भैया, काहे इतना दुख तकलीफ में हो? कुछ हमरे लायक होए तो बताओ, करी यही लागे हमका। मने यहू से फाजिल कुछ करे के तोहार विचार रहा, हैं? पूरे मोहल्ला के का, पूरे गांव क्षेत्र के हमरे रौनक ले जात बाटे, हैं? खुशी के कारण एक ठो रहा यह है, या तू बिलवाए चला जात हो और का उजाड़ देबे रहे हो हमें, हैं? घरा फूंक देबे रहे हो हमार, जौन तू करत हो तौन करे जाओ, हमरे दुख तकलीफ में ना बाझो तू। हाँ, सही तो हुआ है। मने कौनो में जीव लाग रहा था गाँव में यहाँ, मारे एकदम सब चौपट कर जाओ, ओकरे बाद में आए तकलीफ पूछे। खाली हमही दुइ जने नाई, हमरे गाँव में 80 घर है, जाए लड़के कुल हमरे उम्र का है, कुल छाती पीटत है। तो तू केकर केकर तकलीफ दूर करबो? तू सबके दुनिया के तकलीफ में न बाझो, आपन तकलीफ देखो, जानो। जीजा, अरे पंडित जी बताए रहे 12:30 बजे तक मुहूर्त है, चलो तू आपन काम निपटाओ। इनके सारन लाखरन के चक्कर में तू का बाझा हो, इनसे बातचीत के है कौनो लाभ नाई है जीजा। चलो गाड़ी तैयार है, स्टार्ट के है, ड्राइवर अगोरत है, तू न जानी का बतकही छाँटे हो। फिर चला आयो जब तुहैं इनसे सबसे बतुआए क होई, अबहीं तू जाओ नाहीं मुहूर्त खराब होइ जाई कुल मामला एकदम से। ए बवंडर, हियाँ हमार जिंदगी खराब होन चली जात बा, तुहैं मुहूर्त का लागा, अब्बे यक्का कनपटी 50 झापड़ मारब, करिया धली करिया। देखत ना, सोझे सोझ कहत बाटे कुल लड़कवे, गाँव भर के नवा लड़कन के छाती पे सांप लोटत है, गाँव के रौनक, देखत काव काव कहत है कुल। या दोनों बिनावा 6 बजे से रोवत है हियाँ ठाड़ होई के, वह हम हाल चाल पूछ लियन तो तुहैं बहुत ज्यादा दर्द होए लागा है। तब जीजा अब का तू पूछे पछोरे में लपटियान हो? पूछे पछोरे के लिए तुहैं पूरा एक साल के मौका दीन गए रहा, तब नाहीं कुछ पूछ पछोर पाइन। अब पूछे पाछे चक्कर में पड़बो जीजा तो मारा बहुत जाबो। हमरे लोग जौन मारब तौन मरबे करब, पुलिस अलगट्टे घसीट के मारी बहुत। अब बियाह होइ गए है, तू जीजा होइ गए हो हमार, तो अनाप शनाप बोले मजबूर न करो एकदम से। जौन करे आयो है तौन काम करो, लइके जाओ, मेहरारू पाई गयो है। अब ई दुनिया कहानी के है कौनो फायदा नहीं है। चले है बिना मतलब नौटंकी बतुआए, समझाए समझ में ना आवत, बिना जरूरत के बात करत हो तू जीजा, तो का कही और? हे विधाता, अब तू ही हमार मालिक हो, हम तो तोहरन ऊपर कुल छोड़ दियन रहा। देखो ये जबरई का होत भाई हमरे साथे। अबहीं जबरई के माने तू जान नाई पायो जीजा सही सही महिया। तू बस इतना काम करो जौन तू कर सकत हो, गाड़ी स्टार्ट कर लियो, आपन मेहरारू ले लियो, सुकून से जाके घरे पहुंच जाओ, सुख से जिंदगी जियो। नाई हमरे गांव का रीत रिवाज बहुत उल्टा है जीजा। हियाँ जीजा लोगन के खाली बस यह जान लियो, जैसा घर के अंदर घुसे, बियाह के पंडाल में बैठे, ओकरे बाद से मामला सब समाप्त हो जात है। तब भलमनसाहत यही में है कि जवन काम करे आए हो, ओका सिद्ध कई के अपने रास्ता जाओ। बहुत ज्यादा इतिहास भूगोल जाने में ना बाझो, ना साधु सन्यासी तुहें हो जाए के परी, समझो? अब एक दाईं यह समझाए देत बा, दोबारा समझाई बमझाई नाई जीजा।